का होइगा काका? अब शांति नाई है। हाँ, शांति नाई है। का करी? घबराहट हुआ थी, परेशान नहीं था। कौनो बात ही का? हाँ, कोई सुनवैया नाई है हो। हाँ, कोई सुनवैया नाई है। का वह अतनी घड़ी होइगा? 2 घंटा होइगा कम से कम तोहरे अठइन बैठे है तख्ता पर। और परिवार का एक्को परानी निकल के ई नाई कहे आया है कि बप्पा हो, काहे रिसियान हो, चलो घरे, कुछ चाय पानी पी लियो। कोई आवा? कोई नहीं आवा भैया। बैठा हो नीरी, बैठा रहो। नहीं आवा। जिंदगी भर, जिंदगी भर इनका सबका खातिर मरन जरन करन। अब लड़के लोग कहत है, "बप्पा हो, तू बहुत बोलत हो, हाँ? बहुत बोलत हो।" आज हम बहुत बोलित है, आज हम बहुत बोलित है। सोचा कि चले जाई भैया के ओठइन, जाई शांति से तई भर बैठे रहब। आए, तो चला आए अठइन बैठ गए। यहौ जो जान पइहैं लड़के हमरे, पूत हमरे, कि गए रहा फलाने के हुआँ बैठा रहे खेते अब, तो वहू खातिर तुहू बोले जइहो। हमरे जाति अगर दुई बात कुछ कोई कहि दे तो माख्यौ ना, माख्यौ ना, यहका जान लियो। अरे, मजाल है कि हम आवाज उठाइ देई, कुछ बोल देई। जैसे तनिको कुछ मुँह से हमरे निकल जाई, घर के परानी में एक एक मनई हमसे कहिहैं, "तू बहुत बोलत हो।" हाँ? और जौन हमरे पूत लोग हैं, आए हो, तू नाई देखे भाई, कतरा दुख से पाला है हम इनका सबका। हाँ? नाई देखे हो? हाँ, हाँ, काका, हाँ। कतरा दुख से पाला है हम। पेटे वैसे पहुड़ाए रही, लेटे रही, चाहे खटिया रहे, चाहे पड़गा, चाहे तख्ता। आए? अब हमरे यही सीना, यही पेटे बुलर उलर, "बप्पा ई का आवाए, बप्पा ऊ का आवाए।" खूब बकावत रहे, तब हम ज्यादा नाई बोलत रहे। हाँ, हाट बाजार जाए, मेला घूमे जाए, हुआँ हमका खूब बकावे, तब हम बोली जब, "भैया, ई यस होत है, वस होत है," एक बात के 10 बात बोलते हैं, तब नाई कहत रहे कि "बप्पा, तू बहुत बोलत हो।" अब हम जब नीके खत्तिर डांटी, नीके खत्तिर बोली, तब हम बोली था, यह का कहा था? हाँ, हाँ, काका। यह का कहा था यार? अरे, ठीक है, ठीक है, जय दिन चल पाई, ऐसे चलाई। आय, नहीं तो घर द्वार छोड़ चले जाब, तुमसे कही थे, का जान लियो, घर द्वार छोड़ चला जाब। बड़ा अनीत है हमरे साथे, का जान लियो। हाँ, हाँ, बड़ा अनीत है, बड़ा गड़बड़ है। जो काम धरे है, देहिम पीरा है। हाँ? भैया से कहा रहा बड़े जन से, हम कहा, "भैया रे, अस करो, दवाई ले आओ हमरे खातिर। हाँ, हमार तबीयत खराब ही, जुकाम है।" कहीं जुकाम में दवाई ना खाई चाहिए। भैया हमरे कहा था, जुकाम में दवाई ना खाई चाहिए। हाँ, जकड़ा बनाई ले। सुन लिहन। अब इनके सबके छोट छोट रहे जब तनिको दिया गरम देखत रहन, लइके भागत रहन। केहू कहे नहीं। न कुनस तनिको पानी गिरे लागे, तो छटपट छटपट करे लागत रहन। हैं? अब ई हाल है, ई हाल है। चलो, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। कई दिन तक, कब तक? बर्दाश्त से बाहर हो जाई, तुसे बताई थे, एका जान लियो। भाई हो छोट, तू जान लियो ई बात। राखब ना कुछ, राखब कुछ ना इनके सबके खातिर। हमरे धन, हमरे घर दुआर, हम इनका आग देखाऊ, हम इनका आग देखाऊ, हम इनका आग देखाऊ। भाई हमरे जात है बाबा धाम, तैयारी बनाया है दर्शन करे। हम उनके लगे नाई गन, उनके लगे नाई गन कि वो खर्चा में है, नहीं तो अब्बे किरावा भाड़ा लइके और अब्बे मझिलके लगे निकल जाई। अब्बे मझिलकू कही ना, "बप्पा तू बैठ लियो ट्रेन में।" हाँ, का करे रहा? या कपड़ा पहिरे हन, या धई लेइत। आवे दियो, दो चार दिन में वह लौट के अइहैं, किरावा भाड़ा उनसे लइके चले जाओ। रुका बना, उबाए बहुत हैं हो, उबाए बहुत हैं, उबाए बहुत हैं। नाहीं, नाहीं, गलत नाहीं कहा था, गलत नाहीं कहा था। कहूँ 1 बजे, 1:30 बजे, कहूँ भोजन तैयार होत है। सवेरे पहारे लड़कन के स्कूल जाए खातिर खाना बनता है, अतरा बनई है, वही में बढ़ाए बनाए ले हैं, अपना घर भर खाए पोड़ रहत हैं। हमका कहूँ 1 बजे, 1:30 बजे कहा जाई बप्पा, चलो खाओ चले। 1:30-2 बजे हम भोजन पाई था, खाई लेबै कौनो मेर। और जतरा खाई थे, वोसे ज्यादा कइ डारी थे, तू देखत हो, नाहीं देखत हो? हाँ, हाँ। कइ डारी थे, नाहीं कइ डारी थे? साहब, कहूँ ना कहूँ तैयारी बनाया है, नकचान ही गुड़िया। आय, बिटियन का नाहीं कह सकित है हम कि जाओ ले आओ जाए वही। हाँ, और सभे पतुआ रानी लोग तैयार ही जाए खातिर। तू सभे तो तैयार ही हो, हमार बिटिवे हुआ सबका फोनवा करती कि बप्पा अबकी मंगइहो, वही पठाई दियो, चली आई, कौने मुँह से कहि देई, जब यही सभे तैयार ही जात ही। हाँ? हुआँ करें बिटिवे, ते कहियो आवे, जौन 4-6 दिन रुके, हुइयो कइ के खाए। साल भर में आए एक त्योहार पर था, जौन तुका राजा बनावत है सभे। सब 200 रुपया कहूँ दे दे, रखौदी बंधाई, 400 रुपया, 500 रुपया, वहू खत्ते साल भर बतइहें कि आई रहा राखी बांधे, बड़की मुन्नी कतरा दिहन, छोटकी मुन्नी कतरा दिहन, मझिलकी कतरा दिहन, यह का सुनावा जात है, यह का सुनावा जात है। अरे ठीक है, सुने लायक हम किहे नहीं तब सुनीत है, सुने लायक किहा है तब सुनीत है। नहीं इनके सबके मुँह हो हमका सुनौते, जाओ कुछ खाए पियाओ जाए। अब हम थोड़ी घड़ी यही ठिन रहा, अब कोई बलावे ना आई तो वट्ठिन से वट्ठिन न जाब आज। हाँ, ना खा पियब आज, लेकिन ये रहा, देखी था कब तक नहीं तोहार बलावे जीवो नहीं लागत है कि हियाँ शांति से कम से कम आए हो तो बैठा। ना, ये तो ना जाबे भैया। हाँ, तोरे यही ठिन पहुड़ब। हाँ, मरी ना जा बिना खाए पिए। हाँ, खाबे पीबे ना तो निपट ही ना जाबे, जिंदा रहबे। दादा, ई 10 बीघा धान लाग है, अकेले हमिन खाई लियब, ये सब न खइहैं। मजाल है कोई खेते के तरफ ताके चले आवे। सुबेरे से लइके संझा तक खेते में रहबे, यही लंग तकबे। आ हुआँ घरे, घरे बैठ के मोबाइल चलावा जाई। अरे, मोबाइल पर सामान मंगावा जाई। जैसा ही मोबाइल पर सामान आवत है, हाँ, वही से बुक होइ जात है। सामान मंगाए मंगाए अपन खरीदारी मार्केटिंग होत ही। हाँ, सब आपन आपन फरमाइश पूर करत हैं। जय मनई है तय तय ठो मोबाइल है। हाँ? एक्को जने नाहीं सोचिन लाओ बप्पा का एक ठो मोबाइल बटनिए वाली लाइके दे देई। हाँ, बप्पा के हुए? हमहू कोई हाल चाल करे के मन करे तब कोई फोन करी, कहूँ बहुत तो कहूँ द्वारे पर अगर बैठा है तो बात कराइ दिया है भैया, नहीं कोई बात करावे के राजी नहीं है। अच्छा तो हम जाइत है, हाँ, जाइत है, एक दिन पहुड़ो आराम से, हाँ? जाओ तू हमरे जाती, अब कब तक बैठा रहबो भैया? जाओ, जाओ खाए पी आओ, हम तब तक ये पहुड़ा है ना। हाँ, ये देखित है, देखे रहबे, जाओ, जाओ खाए पी आओ, अब जाता आता।